अथ शिवताण्डवस्तोत्रम् जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्यलम्बिताम् भुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयम् चकारचण्डताण्डवम् तनोतु नः शिवः शिवम् जटाकटाकसम्भ्रमभ्रमन्निलिम्ब निर्जरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनी धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणम् मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरध्वनामणिप्रभाकदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वधूमुखे मदन्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेदुरे मनो विनोदमद्भुतम् बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभूः भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकश्रियैचिराय जायताम् चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयः स्फुलिङ्गभानिपीतपञ्चसायकम् नमन्निलिम्बनायकम् सुधामयूखलेखया विराजमानशेखरम् महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभालपट्टिकाधगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत्कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्धकन्दरः निलिम्बनिर्झरीधरस्तनोत्कृत्तिसिन्धुरः कलानिदानबन्धुरश्रियम् जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरम् स्मरच्छिदम् पुरच्छिदम् भवच्छिदम् मखच्छिदम् गजच्छिदम् तमन्तकच्छिदम् भजे अखर्व सर्वमङ्गलाकलाकदम्ब मञ्जरीरस प्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतम् स्मरान्तकम् पुरान्तकम् भवान्तकम् मखान्तकम् गजान्तकान्धकान्तकम् तमन्तकान्तकम् भजे जयत्वदभ्रमिभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवाट् धिमिद्धिमिद्धिमिद्वजन् मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डवः शिवः वृषद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकश्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयोः सुहृद्विपक्षपक्षयोः कृणारविन्दचक्षुषोः प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदाशिवम् भजाम्यहम् कदा निलिम्बनिर्जरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्तमञ्जलिम् वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमम् हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमम् स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनम् हि देहिनाम् सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावदान समये दशवक्त्रगीतम्
यः शम्भुपूजनपरम् पठति प्रदोषे तस्य स्थिराम् गतगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीम् सदैव सुखीम् प्रददाति शम्भुः।